जनात, सहजियात ना कार की काव करत है, काव नाही सब जनी। चला गोहराई तो देखी काव करत है सब जनी। कौनी धुरई में लाग गई है कि अबहीं बताओ, दुआरे मोहरे कुचरी बढ़ई नहीं परी बा, का जानी कौने में लाग गया लड़िया में। अरे माई रे, जान पड़ता है गटैया वटैया टूट जाते तो दूर से एक परारा पियाज लावत लावत जरी जाए। अतना थक गए न, मुड़वा पिराए लाग हमार। लाव उनका दुई नवैया का गोहराई देखित कौने धुरई में लागी है दुई जनी। नहीं तो देह के देखाई परी कहाँ कौनी बिल में घुसरी है। अरे वो ललके, ललकी, अरे दखिनाही, अरे का करती है दुई जनी, नहीं बोलती है? देखतिया बहिनियन कैसे हो? देखतिया एक्को जनी सनकत ना, न काने में तेल डाय डाय बैठी है। न जानी का करती है, कौने वहमा लागी है कि सनकत ना है ना, एक्को जनी के सनकत हुए। आ हमरे मारे भूख के लागी है, ये मन कहता जाई चूल्हा चूल्हा डाई फुअर, छुट्टी पाई जा। तो वही लागे सब जनी खाई लिए, बनाई लिए, सब कुछ कई लिए। तनी पेटुआ हमरे लागी है, यही जान लियो। अरे दखिनाही, ओ दखिनाही, अरे बहिनी का करती है, कौनी धुरई में लागी है, नहीं बोल तू। का बा बड़की जिज्जी, आवत है, मार गोहार लगा देती है लागेन, का बा? कुछो करत रहा तो यही जान ले, छोड़ के भाग के आवे के परत है। मारा तो एक लागेन गोहार लगा देत बड़की जिज्जी तून। गोहरा गोहरा चिल्लाए चिल्लाए। ये से बाटू गजब यहाँ बड़की जिज्जी। कौनी धुरई में लाग रहे तो छोड़ के तू का आवे के पर गा, हम गोहरा देत तवा। का करत रही हूँ? माज सैत के हम गइन रहे ने, सिर्फ दुअरवा दुअरवा बहारे के रहा हो, देखा, उहाँ नहीं बहारे बाटू कि तू दुअरवा सब जनी बहारे हुआ, खटिया उल्टी परी बा, देखा तई वहू के ना उठाए बाटू, कौनी हमा लाग रहे हुआ करी टहली में तू। दमादी हमार कोहराई ता दू तीन आखर वहू नहीं बोलियो तू। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी भैंस लगावती है, हम गोबर काढ़ के ले जात रहन बहावे, मार गोहार लगा दू। अरे तू मार सहित के गलत कहीं हम बैठी रहे ने, हम बहुत समय टहलिए करता ही। ए, नहीं तो। अच्छा चला, गोबर मार काढ़ लियो, जमा नहीं जीत लियो। या धरा, प्याज लेके चला, एक धरा। एक काटा सब्जी प्याजी बनाओ, चावल और रोटी, और कुछ बने ना। और काटा हमें तो नहा के अब्बे आवत ही पाटा से। देर ना लगाओ, एका जान लियो सब जनी। हमार कटी कटाई सब्जी धरी रहे। अरे बड़की जिज्जी, आज तू खाना बनाउबू? चला ठीक है, तू बनाउबू खाना, तो हम चलता है सब्जी वब्जी काटा, जल्दी आओ नहाई के, अच्छा? अब तू दू जनी दबान रहा तू, तो चलता है हम बना लिया काबे खाना, का करबे? वह तने खाना बना के खवाए तो मोल ले ले बाटू दू जनी। चलता है बना के खवाए दे, खाए ले सब जनी का। देखियो आज कतई जल्दी बनाई खाना। अच्छा बड़की जिज्जी लड़ा ना, जा नहाई के आवा, हम चलता ही सब्जिया कटबे, जान लो कि नहीं फालतू। चला ठीक है, जल्दी चला लेके हम आवत ही नहाई के। देखा तहा भैया बहिनी है ना, ये मोटका ना हमारी सबकी टहल का टहल नहीं समझती, सिर्फ आपन टहल का टहल समझती है। आज का जानी कहाँ मनसानी है, चलती है खाना बनावे, चलता ही मऊ सब्जी उब्जी काट दिए, आपन बनौबे करिए मोटका ना, है नहीं तो। हथवा जोरबो गोड़वा गिरबो तुही मनाउबो बालमा, हमारी पियरी कई सवदवा तुही तौलियबो बालमा। हथवा जोरबो गोड़वा गिरबो तुही मनाइबो बालमा, हमारी पियरी कई सवदवा तुही तौलियबो बालमा। अगिया लागन बा चिरैया तनी हड़ाउ तू ना नदी, हमारा रूठल बा बलमुआ तनी मनाउ तू ना नदी। अगिया लागल बा चिरैया तनी हड़ाउ तू ना नदी, हमारा रूठल बा बलमुआ तनी मनाउ तू ना नदी। देखता, मिनटे भरे में सब्जी, चावल, रोटी सब बना बुना के फेटेंट। अब तू दू जनी यही में रेवरियावा कर तू, रेवरियावा कर तू। तबो न बनता तहार दुई जनी खाना, दू दू जनी। देखता एक सेकंड में सब बनाए डारे न, बनाए बुनू के धर देन, बूढ़ान के पता ही नहीं न। का जानी कहाँ बाटी होती, खा लेती, मिल जाता फुर्सत। है नहीं तो। का जानी कहाँ गई हमरे मोटकी ललकी दखिनाही, अक्कौ नाई देखाती हैं। जरा जा अरुइया के पतवा लान, काई सैंदवा बनाई है कि ना बनाई है। का जानी का करती हैं। अरे मोटकी, ओ मोटकी, कहाँ बाटिस रे? बोलतिस नाही तै। हे रे ललकी, अरे सुन त, देख त बूढ़ा का जानी काहे का गोहरावत है यार। हाँ बड़की जिज्जी, काहे का गोहरावत है बूढ़ा? का मिला बोली है ना कि बोल दी, न जानी कौने हमा लागी है ये सब। कब्बे से गोहरावत है, सुनबो नाही करती। का आय अम्मा, आओ यही रसोईवा में खाना बनावत है सब ही। वही से गोहरावत हूँ, हियार से अम्मा कर रही हो तू, आओ बन गया खावा। अरे मोरे राम, ये तीनों बना डाई भतार काटिन, आ हम लइके आवत ही अरुई के पाता, कहेन चलता ही सहिंदा बनवाउब। ते खाना वाना रींद पोए के धई दी, जरा जा लइके आन, अभी झुराइन जाई हमार बिहान तक का। अरे अम्मा, ई का लइके चली आवत है। खाना वाना बना डाल तो लेके चली आ रही पाता। अब कब बनाऊ बताओ? झुराई जाए कि ना झुराई जाए बिहान ले? हम कुछ जानित वानित ना, एका जान लिहू, चाहे खुशी रहा चाहे नाराज रहा। और जब हम अरुई के पाता लाई अही तो यहका तुहें तीन जनी का बनावे के परे, चाहे रोए रोए बनाऊ बहिनी, चाहे गाय गाय बनाऊ, वसे हमसे नहीं मतलब है। का करे के खाना बनाए के धरी हू, का करे के रींद पोए के धरी हू, वस तो ना बनाऊ तू, चाहे संझा हो जात, हमका 2 बजे 3 बजे खाना मिलत है हमें खाए का। अब आज 12 बजे बनाए के धई दिहू तू तीनों जनी। हम गए अरुई पाता नोच के लान के चलता ही आज सहिदा बनवाउब। दाल भिए के गए रहेन आए। मुला तुहें तीन जनी के जान नहीं परा, काहे के दाल बुढ़िया भिए गए बा। चला एका दुपहरिया बनावा, हम और कुछ जानित वानित नाय। जान गऊ कि नहीं? अच्छा तो गजब यहाँ बूढ़ा, तू बड़ी छचंदी बुढ़िया बाटू। पहिले नहीं बताए पाए हू जाए लागू सुबेरे दलिया भिए के कि जात ही हम अरुई के पाता लाउब, अब खाना ना बनाऊ, लइके आउब तो बनाऊ। अब है कि चली है अरुआ के पाता लेके चली, सारी दुपहरिया अरुई के पाता बनाई। ऐसे जीव जार देहे बाटू, का बताई, हाड़ हगावत हो तू। अरे बड़की जिज्जी, तू जनतू ना, बूढ़ा के जीभ जौनी है ना, बहुत लाठी मारत है। इनका बहुत मन कहा सहिंदा, आ कढ़ी, आ भात बहुत खात ही है। जानू, इनका दूसरे तीसरे जरूर भाई रोज बना रहा खाई ही। आज फिर ले चली आई है अरुई के पाता। चलो एक घंटा सारी दुपहरिया बनाओ, ते खाई है, नहीं ते खाबा न करिए। बड़े नोखे अरुई के पाता लइके चली है। अब तो भैया बनाओ, बनाओ ना कुछ, चाहे पाती पाता बने चाहे ना। हे ला बड़की जिज्जी परसा, हम खा ली जाए कहूँ पहुड़ी बैठी किंचा भर। जरा जा चाहे पाती पाता बने चाहे ना बने, हम तो ना बनाउब जा। अच्छा, दखिनाही भतार काटी नहीं के। तै दुइनो न बनावे तो का हम बनाउबे? चुप्पे चल के धुआ धाए के लेके आओ, जल्दी दाल पीसा, नहीं तो मारब सही रह जाबू अब। खा लिए चले पहुड़ के सुआवे। ढकार मार के चले लोटा पेट सुहरा लिए। बड़े हुआ से बेटी मेहरारू बनिए है। इनका दशा देखो। ये पहले पिछड़ी जाती है, भागी है। चलिए धाई देता है अरुई। और बना डाला सहिंदा। बना डाला तो गोहराई तीनों जनी। नहीं तो खैर ना, ना का जान ले उतार सब जनी के। अभी सब्जी और सब्जी ना खा जन पियाज छौंक छौंक धरे बाटी और रोटी। कढ़ी बनाओ और सहिंदा बनाओ। तो फिर गोहराओ और तब खाबे। दाल भी एक पीस डाल लाके। ठीक है बूढ़ा, गरजा नहीं फाड़ जाबू। बना देबे सहिंदा। बड़ी सहिंदा वाली होई गई बाटू। ए नहीं तो।